बाबू लाला, हमरे आदमी के ऊपर कैसे हाथ उठायो, कैसे हाथ उठायो? सबसे पहली बात तो हाथ उठायो ना, ठीक है? दिमाग हमार खराब ना करो। तूसे ज्यादा हमार दिमाग खराब है। हम काहे उनके ऊपर हाथ उठाइब? तो वैसे झूठा कहत रहिन वे? आया है, अपने लड़ा रहे, ठीक है, हम ओकरे बाद में बांसे से मारिन। अरे तुका बांसे से मारे होते तो तू ई में सोवा रहते हो? अब ले तांडव मचाए होते हो। कुछु ना तांडव, हम कुछु कहे गए ना, हाँ, ठीक है, काहे आए फालतू हमसे लड़े लागे? फालतू ना, हमार बियाह कैसे बर्बाद होई गया? तोरे हम बियाह के जिम्मेदार हन? जिम्मेदार ना, कैसे पेरान, तू ही करे होबो कुछ। हम काव केन, जब अपना ना खेती पे ऊ कइ पैबो या जने तो हम ओमान जिम्मेदार हन? तू परसन तापी हयो, ठीक है? हाँ, ठीक है, जाओ देवी, हम परसन तापी हन तो इनके कहे से हम वह मान लें, जा। अरे बाप रे बाप, ई तो बाबू ललवा मिटाई दिहिस। ई नाई चाहत ससुर, ई नाई चाहत कि ताकि हमार खेती बाड़ी बढ़िया से हुए। वाह रे बाबूलाल, हम चाय का पिए चला गए, संझा कहे तो हमरे खेत में खाद बोई दिहो कि बर जाए हमार पूरा बिया भर। रुका रहो तू, रुका रहो दोस्त, आपन देखो, आपन देखो कि सरे बगली खेत है तो का तो हमें मिटाई देबो? तोहार तो हम खून पी लेब, तू हो कौने हमा में दोस्त, मिल जाओ तोहार कत्ल करब हम। अरे राम हो। कहो बाबूलाल, ये तो का किहो हो? अरे बाप रे बाप, बाप। अरे बाप रे बाप ना करो ना, एक ठो और घर बस मनई बन जाबो। अरे रे दादा रे बाप। अरे उठबो, हमसे बतवाबो, मर नाहीं गयो है भाई हो। तोहार दिमाग खराब है यार, काहे मारते हो यार? हरामी साले, हमार दिमाग खराब है कि तोहार दिमाग खराब है हो? मने ई बताओ, हमार कौन दिमाग खराब है, तू काहे मार्यो? ई बताओ, अपने खेते में तू खाद बोए गयो कि नहीं गयो? हाँ, गए तो। हाँ? तो हमरे बिया में भैया काहे खाद बोयो? अरे यार, हमरे अपने आए बोए, अटते ना, तोहरे में कान बोए दे भाई। तोहार दिमाग खराब है, फिर हमार बिया कैसे झरस गए हो बिना खाद बोए? तू जानो यार कैसे, जब ना खेती बाड़ी के पेपर सही से तो झर जाबे करी। एक बात बताई बाबूलाल, आपन कमी तो छुपाओ ना, हम जानी से तो हमसे जरा तो सार कि इनके खेती बाड़ी बढ़िया से ना हुआ है। काहे हम जरित भैया? हमें एको टाइम खाए दे देत हो? काहे जरत हो? हाँ। अरे हमरे दइउ ज्यादा दिहा, यही जरत हो। अरे यार, ज्यादा दिहे ना है, कौनो मर्दई होत कि दइउ ज्यादा दिहा, कहियो पावत हो, भसोट है। मने तब तुहसे कराई थे हो, तू करे आवत हो, तू जरत हो सार तक बताओ, अपने खेते में खाद बोआ कटते नहीं, हमरे खेते में बोया है। हाँ, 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 हम अपने में खाद बोवे जाए थे तो दूसरे से कर्जा लेके जाए थे, हमरे इतना पैसा इफराद होइगा कि हम तोहरे में डाल हमसे ज्यादा बतवाना नहीं है, हम खोल दे, मन मने बन जाबो, ओका बताई दी थे हो। देख ले पटीदार, ज्यादा उपट के ना बोलो ना, तो एक बात बताइए, बच्चा बैठा भी हो, दइया पर तू डारब, घरे आए हमरे एक तो मारे हो, गलती सबसे बड़ा ई के हो। एक बात बताई दी, कुछ हमार बनाए बिगाड़ ना पाइबो। तो तू खेते के धमकी ना दियो, तोहरे होई धन दौलत, तू का भरे खोई हम। हाँ, तो ही चाप दिया, बैठ जाबो, ओका बताई दी थे। हमरे घरे आए को हमारी दादागिरी दिखावत। तो? अब तू शुक्र मनाओ कि मारे हो, अबहीं तक कुछ तुका कहन ना, चुपाई मार के चला जाओ बस, मूड बहुत खराब है। अरे औकात में रहो बाबूलाल, ओम्हन लाए के दूसर बिया फिर से बोई दियो, और नहीं तो फिर दवाई मार दो, हमार बिया हरियान चाही। तोहार नौकर ना आए हन, ठीक है? नौकर ना आई हो? हाँ। मने तू उपट के चलबो हमसे हो? मने तू हमार देन दाता हो। मने तब तू का हमार खाब खर्चा चलावत हो? तो तू हमार चलावत हो? बिल्कुल। का चलावत? का चलाई थे? हाँ। मने जब घटा था तब मांगे नहीं होते हो। एक ठो मियाँ बाने मुहे फटी जात ही, पिछवाड़ा निकला जात है। हाँ, यह दवाई, यह दवाई। एक बात बताओ, जब तुसे कहन कि ओका बरहा, ओका मूंद दो, मेड़ बांध दो, कहने बांधे हो? हम अपने खेत में खोले हन। अपने खेत में खोले हन? हाँ। हम कहन ओका बांध दो, हमरे खेत के बगली में बरहा नहीं चाहिए। तो तोहरे खेत के बगली नहीं चाहिए, हम अपने खेत में खोले हन यार। अरे यार, वैसे जाओ यार, तो बिछला गिर जाओ यार। बिछला गिर जाओ, चाहे हाथ गोड़ टूट जाए, अपने खेतन दे जाओ चल के। मेढ़ी के कहा तू जाए? यस ना मनबो, यस ना मनबो भाई, तोहर हाथ गोड़ तूरे के बाकी है। जाओ, तोरे हिम्मत हो तो तूर दियो। तो हमरे हिम्मत? हाँ। हिम्मत का बात ना किहो, का जाने रहो बाबूलाल। हाँ, जाओ, जाओ, सीना वैसी चौड़िया, ठीक है? तू से पातर ना है। चलो, एक बाजी बताए जाई थे, ओका बरहा पाट दिहो, ओका बताए दी थे। बरहा ना पाटब तो ना पाटब, जोन करे को जोन कैले हो जाओ। चलो, बरहा तो तोहर माछी पटिहा यहो, लालटेन का बात है अब। कुछू ना कह पे हैं लालटेन हमार, जाओ। चलो उधर। काहे हो? ना जाब तो का कह लेबे? ना जाब तो? तू अपने दुआरे जा यार, हमरे घरे काहे खड़ा? ना जाब। देखी थे। अरे तू जाबो कैसे ना यार? नहीं तो भगाए के दिखाओ। हाँ, तू का भगाए कैसे ना दिखाई? चलो, ए हटो यहाँ। बाबूलाल, दिमाग ना खराब किहो, बताए दी थे। चला जा चुपाई मार के। चला जाए। मने तो हम ही से बदतमीजी करबो हो बाबूलाल, ये बताई थे पटक पटक मारे। अब्बे है वही की दुआरे चढ़ते आए और रात मारे हैं। ठीक है, गाँव भर में अब्बे बेइज्जत हो जाओ। अब्बे पूरे गाँव हल्ला करी थे। बेइज्जत। अब्बे करी थे तो परेशान ना हो। बड़ा हो, शुक्र मनाओ, बड़ा हो। खोल लियो, दिमाग खराब किया है हमारा। हमरे दुआरे चढ़ के हम ही मरी है। लाओ जल्दी जल्दी कुल काम कैली, नहीं अब्बा आज ही बिना तो बड़ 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 करे रही हैं। एक बात बताओ तू, का होइ गए? तुहैं 24 घंटा खाली बाहर एक सूझत है, कोनो काम धंधा नहीं सूझत है? अरे होई का गए, ई बताओ। बताओ, पूरा बिया भर बर्बाद होइगा, तू कहती हो बताओ का होइगा? ई कैसे बियाह बर्बाद हो गया? अभी परसोइया गए रहन, देख कहने नीक से रहा। मने तू देख के आई हो, हमें लागत है कि बाबू ललवा हरामीपना कइ गवा, वहाँ खाद या कोनो दवाई मार दिस, पराई गवा पूरा बिया भर। तू ओकरे ऊपर कान का हो सकत है, ओकरे खाए खुदे नहीं आटत है। ये बात बताई, ज्यादा हमार दिमाग ना खराब करो, ओकर तरफदारी ना करो हमरे सामने। बताओ साला, कुल तो कुल होइगा, छोट भाई हुए और हमार इतना नहीं मान सम्मान किस, गए रहन घरे। ठीक है, हमें भाई तक नहीं कहिस बड़के भैया। हाँ। पटीदार कहा था, बताओ का करी इनके साथ हम? ई मजाल है कि भाई नहीं कहिन तू का? अरे कुल तो कुल बताओ, आज हमरे ऊपर हाथ उठाई दी। तोहरे ऊपर हाथ उठाई दी? हमरे ऊपर हाथ उठाई दी, हमरे ऊपर। तब ठीक है, तू घरे रहो, अब जाइत है उनका हम बताए के आइत है। तू ना जाओ, तू ना जाओ, नहीं कहूँ तोहरे ऊपर हाथ उठाई दी तो हम उनके गटे काट ले एक बारी। नहीं, हम जाइत है, उनका बताए, उनका खून हम पी लिया, बेका जाने रही है वह। चलो कैसे? ठीक है, तो मार के आओ, मार खाए ना आओ, बताई दी। अरे खुशबू कबो मार वार खाए के ना आई है, ठीक है? ठीक है, जाओ, बाकी तो उनके तो हम जान जाओ कि करनी बनाए के हम छोड़ा, वो है कौन है हवा में। का रे बाबू ललवा, हमरे आदमी के ऊपर कैसा हाथ उठायो, कैसा हाथ उठायो? सबसे पहली बात तो हाथ उठायो ना, ठीक है? दिमाग हमार खराब ना करो। तू से ज्यादा हमार दिमाग खराब है। हम काहे उनके ऊपर हाथ उठाई? तो वैसे झूठे कहत रहिन वो? आया है अपने लड़ा रहे, ठीक है, हम ओकरे बाद में बासे से मारिन। अरे तू का बासे से मारे होते तो तू ई में सुआ रहते हो? अब ले तांडव मचाए होते हो। कुछ ना तांडव, हम कुछ कहे गए ना, हाँ, ठीक है, काहे आए फालतू हमसे लड़े लागे? फालतू ना, हमार बियाह कैसे बर्बाद होइगा? तोरे हम बियाह जिम्मेदार हन? जिम्मेदार ना, कैसे पेरान, तू ही करे वो कुछ। हम का केन, जब अपना ना खेती पे ऊ कइ पैबो या को जने तो हम ओमान जिम्मेदार हन? तू परसन तापी हयो, ठीक है? हाँ, ठीक है, जाओ देवी, हम परसन तापी हन तो इनके कहे से हम वह मान लें, जाओ। आज के बाद हमरे आदमी के ऊपर हाथ उठाइबो ना तो हम झपड़िया देब, गटैया दबाई देब, मरी जाबो। जाओ, दिमाग ना खराब करो, मेहरारू पड़ जाती ना, अब बताई। अपना तो तोहरे पास तो मेहरारू है ही नहीं। हाँ, तो ना ही तो वैसे तू का मतलब है, ठीक है? तो वही पाए वही तो बांट के अलग कर दी ना। तो ओकर कदर ना ही जानत। हाँ, हाँ, जाओ, जाओ। और आज के बाद हाथ ना उठाए। हाँ, जाओ, लेके तू का मैं चाटें, ठीक है? हमें मेहरारू की जरूरत ना है। बाबूलाल भाई, का हाल है? बढ़िया भैया, जय राम। जय राम। अरे, ये बताओ, हमें थोड़ा हाथक काम रहा, हाथ आए तोहरे? भैया, हथवा हमार रहा, वो तो टूट गवा रहा, लेकिन लायन है दूसरे के, हमको थोड़ा काम रहा। तो रखा हुआ है घरा में, ले लो बाबू, काम करके लायक दे दियो हमें। ठीक, ठीक। अरे, 2 मिनट के काम है यार, थोड़े पानी बरसा है तो भरा है बियाड़ा में, या तो उलुच दी बहिरे हो जाए। उलुच दियो भाई, उलुच दियो, हम तो यार ये शायद बहुत परेशान हन, कौनो काम कहीं ना मिलत है। का भयो? अरे यार, वो है भाईवा हमरे बहुत परेशान किया है यार। अच्छा, अरे इतना का परेशान किया, का बात है? सुख से खाना ना खाए देत हैं यार, दुई का दोनों परन बारी बारी से हमसे लड़ा करत हैं। उनको लड़ाकुल हइये हैं यार, बताओ, बांट के तुम्हें अलग कइ दीन, इतना परेशान हो, शादी ब्याह नाहीं करवाइन, ओकरे बादो में यही मेर के लड़त झगड़त हैं रोज। अरे यार, 1 बीघा खेत दिहा है, ओहो अतने में सोचत है कि हमें मिल जाए यार। प्रधान से न होए मिल लियो। मिलब बाबू, जब ऐसे हाल रही तब मिलब यार, दुई का दोनों परनी यार मार के गए हमें। अच्छा, अच्छा, चलो ठीक है भैया, कौनो मेर देखो निपटारा करो, का करबो, काटो कौनो मेर। अब भाई वो तो हइये है, बड़ा पर जात है यार, ना का बताई, दूसर कोई रहत तो हम कत्ल कर देत भाई, बहुत बर्दाश्त किया। कत्ल वतल ना कियो, देखो अपन कौनो मेर निपटारा होइ जाए भैया, अकेल हो, जानत हो रड़ुआ हो। भैया का करी, अब वो दिक्कत तो हइये है, महतारी बाप ना है, ना ही नौबत ना आवत। ठीक है भैया, ले लो हथवा, हाँ। ठीक है, ठीक है भैया। ठीक है, ज्यादा अपन कोई से दुख रोए कौन मतलब है, दुनिया भर मजा ले हैं सब। साले कहिया सही समय पर मजूरो नहीं मिलते। लालटेन भैया। का हुए भैया, घरे जात रहेन यार, कवन इतना इमरजेंसी फाट परा गोहराई लिहो? अरे भैया, इतना आग ना मूतो। का हो, का कहा चाहत हो भैया, कहाँ हम आग मूत देहन बर गए भैया तोहर घर द्वार? अरे कोई का और करे खाई दियो भैया, काहे कहिया इतना परेशान किया हो? मैं तो कोई का हम हाथ गोड़ पकड़े हन भैया, ना करे खाए। हाथ गोड़ नाई पकड़े हो, लेकिन बाबू ललवा का हम सुना ना बहुत परेशान किया हो भैया। तोहर दिमाग खराब है कि बाबूलाल के खराब है हो? मने तू कहे का चाहत हो? अरे रिसियाव ना, हम बताइत है, हम गए ना अब्बे हाथा मांगे, देखो हमरे बियाड़ा में पानी भरा है, वह उलचे जाइत है। तो का करी, हम चली उलची? नाहीं, आप ना उलचो, मने हम बताइत है कि भैया वो करे खाई दियो, 1 बीघा खेत दियो का बांट के अलग कइ दियो है, तो परेशान ना करो का। एक बात बताई दी हंटर, जस करत खात हो, बस करो खाओ, ठीक है? और केहू के दूसरे के बीचे में यहाँ टांग ना पेलो। टांग नाहीं पेल भैया, परेशान बहुत देखात रहा। नाहीं तो तोहर का कहे के मतलब है कि पूरा घर दोरो ओकरे नाव लिख दी? भैया, हम सुनन है कि ओका मारेव है और तोहरा मलकिनो मारिन ही। अरे तो भैया, मारे वाला काम किहा है तो मारे जइहें हो। मने बताओ, आपन खेती छोड़ के तो हमरे खेती में यहाँ तू खाद काहे जबरदस्ती बोई दिहो भैया? अरे ओकरे खाए कटते नहीं, तोहरे खेत में यहाँ खाद कहाँ से बोई दिया? अरे हरामीपना करे खातिर केहू से कर्जो मांग लेइहें भैया कि लालटेन मिट जाए, बर्बाद होइ जाए। मने बताओ, पूरा बिया भर हमार बर्बाद कइ दिहिन। बताओ, उ खाए खरती कर्जा नाई मांग पावत है, तो उ खाद बोए खरती कर्जा के ओका दे दी? जाओ, जाओ हंटर, हमरे मुँहे ना लागो अब तू, बस इहे इतने में तोहार इज्जत है दोस्त, तोहार बहुत इज्जत किहन अब। जाओ भैया, तुहूँ जाओ, हमहूँ मुँहे नाई लागा चाहित है तोहरे। अरे हाँ तो जाओ यार भैया, तोहार गोड़ पकड़े हन कि तो जाते हो ना भैया, हम नाई जाबे। खत्म। ना जाओ यार, कोनो हमरे चकरोटे में खड़ा हो। हाँ, तो खड़ा रहो। जाओ। ए, मेहररुए मर्दे दोनों मिला झगड़ाऊ हैं सारे, इनसे इनके मुँहे लागे ही लायक ना है। रुको बच्चा हंटर, तू हमरे पाले परे हो, तू परेशान ना हो। तोहार तो कोनो न कोनो से हम संझा भरे में हेरी लेब, और तोहार रगेद देब दोस्त, छोड़ब नाई। तू मने बताओ, बाबूलाल के पक्ष धइके हमसे बतवाबो, परेशान ना हो। प्रधान बाबू, जय राम। जय राम, जय राम। का हाल है बाबूलाल? हाल तो नाहीं ठीक है प्रधान बाबू। का होइ गए, कौनो दुख तकलीफ है? दुख तकलीफ अब का बताई भाई, हमरे हमें बहुत परेशान किया। मने तहार भाई तुहका का परेशान किहे बाबू? जब बाँट के अलग कइ दिन तब कौन दिक्कत है? वह तो मेन दिक्कत है, एक बिगहवा जोन देवायो ना रहा। हाँ, हाँ। वो एक बिगहवा में लाला पड़ा। बड़ा बेईमान है साला, मने अबहीं सुधरे के नाव ना लेत है हो। सुधरे के नाव ना लेत है कि बताओ हो, हम अपने खेतवा में बरहा खोदे रहेन, ओका कहते का पाट देना, तुका हम काट डारब। तो तोहरे खेतवा से उन्ने सार के यहाँ का लेन देन है? पता नहीं का लेन देन है बाबू, दोनों परनिये बहुत यार उखमच करत हैं और मरबो कीनी हम। तू परेशान ना हो, जाके एक बार हम समझाई देते, अगर नाहीं मानत है ना तब आगे कार्रवाई करा जाए उनके ऊपर। ठीक है बाबू, दिक्कत ना है, समझाए दे उन्हें ना, लेकिन दोनों प्राणी बारी बारी से आए हैं, मारी नहीं बाबू हमें। तू परेशान तनका ना हो बाबूलाल, मने तू हमरे साथे चले हो इलेक्शन में यहाँ यार, हम तू का करती इतना नाहीं कइ सकी थे, करब बाबू, परेशान ना हो। वही के लिए तो आन कि हम मिल ली भाई। हाँ ठीक है, जात रहनी है ब्लाके पे यहाँ, तो ब्लाके पे जाब बादी में यहाँ, पहले तहार मामला देखे ली थे। ठीक है, ठीक बाबू, चलो। तो घरा चलत हो? हाँ, हाँ, चलो। तो बैठ लो ना हुआ। चलो, आई थे हम पैदल। ठीक। का बैठे? बड़ी कुल बुराई ही सारे, देखा देखो, जे लालटेन के पीछे पड़ा है, लेकिन ये ना जानते कि सबका अकेल हम खाए हिम्मत राखित है। भैया जय राम। अरे प्रधान बाबू, का हाल है हो? सब बढ़िया है बाबू, अपने बताओ। अरे बहुत बढ़िया है भैया, तोरे सबके दुआ आशीर्वाद से जान जाओ, बहुत नीक कटत है। अच्छा, अच्छा। थोड़ा मामला है तोहरे घर के हो, का सब चला करत है आए दिन? हमरे घर के मामला? और का? अरे यार बाबू, हमरे घर के कोनो मामला नहीं हो सकत है। यही तो तहार कमी है बाबू, तहार सोचे ना है कि मामला हुए। अरे तो हम बिल्कुल नहीं चाहित बाबू कि मामला हुए। हाँ। काहे से ना हमरे दुई प्राणी भैया नीक से खरीद खाइत है। तो यह चीजिया दुई प्राणी में यह नाहीं बाझत बाबू। फिर? भैया कहीं अपने मारत गरियावत हो। अरे यार प्रधान, तू का बात लइके चला आयो? नान नान बात, छोट भाई होत नहीं, डांट दिहन होई तो का होई गए मार? अरे नान नान बात तोहरे लिए होई बाबू, तो बवंडर मचाए है, कहते कि हमें मारत गरियावत है, मने हमसे शिकायत की तो हमार फर्ज बनत है बाबू। केस निपटारा बाबू, मने बताओ भाई भाई केस निपटारा तो प्रधान करइबो। अब गलती किहा हो बताओ बाबू, जबरदस्ती हमार दुबिया भर मारो नाश कइ दियो तो हम न बोली। अरे अब भाइन भाइन का निपटारा तो हुअत है, अब इतना महाते हुई तो ओका बांट के अलग ना कइ देते हो, हमें ना पहाड़ा पढ़ाओ। अब तू मारे हो तो चले भरे के, अपने मेहरारू से मरवायो। अरे यार, तोहार दिमाग खराब है, बड़ी भौजाई हो, मार दिहिस होई तो वहन कौन बात लाग है हो प्रधान? अरे तो हमरे नाई लाग है बाबू, ना हमें मारे गई ही, लाग तो बाबूलाल के यहाँ है। तू का कहा चाहत हो प्रधान, साफ साफ बताओ, दाना न सुनाओ प्रधान जी। हम कहा ई चाहित है कि जवन तोहर सबके मामला है बैठाए लियो, झगड़ा लड़ाई ना करो, तू सुख से रहा, सुख से बाबूलाल रहा। हे प्रधान, हे प्रधान, वह घिसी पिटी कहानी ले ले आवत हो यार, कौनो नवा कहानी लेके आओ। मने बताओ यार, छोट भाई हुआ मार देनो दुइ ठो तो का होई गए? अरे नवा कहानी हम कैसे बनाए ले पाए यार, अब तू मर्डर कइ दियो बाबूलाल के, नवा कहानी होई गए लियो, तब मामला देखी तहार। तो मर्डर कइ दी, तू चाहत हो मर्डर कइ दी? नहीं, हमें कौन जरूरी है, चाहे कहीं वही मेरे के तू बातें करत हो। आग मुती है तुम्हारा जो है प्रधान, अब साफ साफ सुन लियो। आग मुती तो मरबो? बिल्कुल मारब। हमरे मौजा में यहाँ हमसे खिलाफत कइ के तू रह पइबो? तो तू तोप हो प्रधान दाग देबो, 5 साल खातिर प्रधान और फिर प्रधानी चली जाई। फिर प्रधानी चली जाई, लेकिन जब तक पावर में हन, तब तक तू का देख ले पे हो, गलत ना हो लिए बाबूलाल के साथ ही। अच्छा प्रधान, अब बहुत होइ गए, अब जाओ बताई, अब हमरे मुँहे न लागो प्रधान जी। हाँ तो ठीक है, आज के बाद हम शिकायत सुनी ना तहार। शिकायत ना सुनी, जैसे हमार खुदा हुए, ये दयू हुए, बताओ, ये शिकायत ना सुनी है हमार। मने हम कौन गलत किहा? हम गलत हमरे साथ दुनिया करत ही तो बोली थे। देखा तो गणेशवा मम्मी का कहन कि एका जाओ ना कंडा उठाए ले जाओ, लेकिन नाई सुनी, अब पानी बरस गया, अब कहीं नहीं जाओ, ले आओ महारानी, कुल हमरे ऊपर छोड़े रही हैं, अब का हम कौन मेर उठाई? रहाई दो, हम सड़े दो, हम नाई लेवे जाब अब। परेशान किहा ही, कंडी ना कंडा भरी हैं, अब कुछ ना भरा भरो। देखो भैया, तनी संभार के। बिछलात है बाबू, देखो, देखो, गिर ना जाए। हाँ, देखित है, देखित है, निकाल ली तो बताई। ये बताओ हंटर। का भैया? ये बम्मा केकर हुए? बम्मा भैया हमरे हुए। ये बम्मा तोहार हो तो भैया अपने मोहरे काहे धराए, रास्ता में काहे धराए दिहो? सरकारी जमीन ना, धरवाए दिहन भैया, सोख्ता बनवा खातिर लाए रहे। अरे तो कुछ बनवाओ यार, एक बात बताओ, तू चंगरोटे में धराए दिहो यार, बगली नहर खुदावा है। हाँ। एका देखत हो, अब केउ ना थाम पाओ गाड़ी, वहाँ गिर जाए, लइका हाथ गोड़ टूट जाए, ओकर जिम्मेदारी के ली? हम का जानी के ली। के ली? हाँ। देखो हंटर, तोहरे सब बहुत बदतमीज होन जात हो, का बताई दीत है। काहे बदतमीज होन जाइत है भैया? पानी बरस दिस, एले नाहीं बनवाए पाएन यार, एका बनवावे के हमें सोख्ता। अब मौके पर बिछलात है, पानी गिर गया है, बिछलात है, तो संभार के आओ जाओ। हाँ, तो हमहू कहित है, जब चकरोटी 5 फुट का है भैया, तो वहन काहे इतना धसाई दिहो कि आदमी वहाँ नहरी में गिर जाए? तू चाहत हो ना कि लालटेन आधी रात पर लहरावत है और वो नहीं गिरे, वनहीं क हाथ गोड़ टूट जाए। हम तो चाहते हैं कि तू गिर जाओ। अरे, हम ये सब कुछ नहीं चाहते। हाँ, सुनो, हमें ज्यादा कहानी ना बताओ। हाँ। एका आज के आज हटवा के अपने मोहरे कराई लियो। हम इतना जल्दी ना हटवाए पाइबे भैया, तहार गरज हुए तो हटवाए के रखवाए। हमार कौन गरज है हो, एक बात बताई, हम संझा का लौटी तो एका बम्बा हटा मिले चाहिए, मैं का बताई दीत है। हम ना हटवाए पाइबे इतना जल्दी, जब खड्डा खोद जाई, ओका लाग जाई, तब वो हटी। और सरकारी जमीन है, इतना छोड़े हन, और संभार के आओ जाओ, समझ गयो कि नहीं? ये तोहार जमीन ना हुए। हमार ना हुए तो तोहरो ना हुए, ठीक है? चकरोट हुए, चकरोट, दुनिया आवत जात है, बताओ बेचारे कौन मेर के आवत जात है। तब यह चकरोटा पैदल सभे आवत जात है, सबका नाई बुरा लागत, तोही काहे लागत है तो बुरा? सभे पैदल जात है, गाड़ी से खाली हम आई जाइत है, पर बताओ गिर परी बाहर, लेवा इतना है पिछलाई जाए तो बताओ के ओकर जिम्मेदारी ली? भैया जब तक वो खंभवा है तब तक तुहू पैदल आओ जाओ, समझो? मने तू का चाहत हो कि लालटेन पैदल चले? काहे यार, इतना तुर्रम खान आए हो, पैदलो चल लेबो तो कुछ घट ना जाई तोहार। हाँ, हाँ, जे सपना हो गाड़ी घोड़ा तो अटत ना है, ऐसे जरत हो तोहरे सब है यार, हमरे गाड़ी देख के। हम जरित ना है भैया, हमरो भगवान चाहिए तो कहियो आई जाई, गाड़ी ले जाए तो। सुनो, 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 ज्यादा बात ना हाँको, जब भगवान चाहिए तब ना, लेकिन भगवान नहीं चाहिए लालटेन के आगे, का बताए दीत है। अरे ठीक है, तू कहूँ हुआ, वो ना हुआ, खुदा कोई का होई गयो, हमरो सबके होई। बस, बस, ठीक है। अब हम संझा का आई तो हटा मिले हंटर, बस इतना बताए दीत है, नहीं, ठीक नहीं है। जाओ, जौन करे कोई कइ लियो। तो एका खातिर मार होई। मार होई तो हमहू मारे के जानित है, जाओ तुमसे पातर नाई मूतित है। अच्छा? हाँ। यानी लालटेन के आगे तोहरे उड़बो? बिल्कुल उड़ा जाई, जा। चलो ठीक, देखित है इन्हें तो हम लगवा जेसीबी ढकेलवाई थे हम नहरी में, तो हो कौने हवा में यहाँ हो? अरे ठीक है, जाओ, हुआँ बढ़ के आए हो, तुर्रम खा बना हो, जेसीबी लगवाई लिए हुआँ। देखित है बाबूलाल अब की का कहले थे, यही फरवस ना बाल दिहन तो हमरो नाव लालटेन नाई। यह देखो, देखो प्रधान, देखो यह का करत है, देखो। का देखे? का देखे प्रधान, का देखे हो? प्रधान का देखे? तू काहे बेड़ बेड़ बान्हत हो का? जयराम प्रधान। जयराम, डीएम बना है, एसआई तू हो? अरे प्रधान जी, कौन डीएम और ना डीएम के कौन बात करत हो? ना, ना, काल मरड़ात है, का लागत है? ये कौन बात करत हो प्रधान? कौन बात करत हो? ये ना प्रधान जी, खड़ा खड़ा बंटवा गयो रहा। बंटवाए गए ना तो मने केहू के तू हिस्सा ले लेबो हो? अरे केकर हिस्सा हम प्रधान जी लिहा ली थे अरे यार? बाबूलाल के हिस्सा तू लिहा लिया था हो। तू बौराई गयो प्रधान जी, बौराई गयो यार। हाँ, ये नहीं काबिल है। अरे पूरा मौजा हम चलाए थे, ओकरे बाद में हम बौराए गए, तू सकिया था। सुनो प्रधान जी, बात यस है यार, देखो घर के मैटर में प्रधान जी ना पड़ो। काहे ना पड़े? अरे यार, तो तुम्हें 1 बीघा खेत तो चाहिए। हाँ। हैं? हाँ, एक कम तो ना राजी है तू सही। भैया देखो, तोहरे बीघा नाप के ना छोड़े होई तो बताओ, हम अपन हिस्सा का मेड़ बांधित है। ई बाबूलाल पीछे ना ले, प्रधान देख ले, पीछे देत है। नहीं, नहीं, बिल्कुल बाबूलाल पीछे ना ले है, कौन जरूरी पीछे अरे ले? प्रधान जी, ना जान पायो, जैसे कहा के मतलब है यार, ट्रैक्टर जब आवत है तो भाई हमार घूम नाहीं पावत है खड़ा खड़ा में यहाँ। और सुनो बाबूलाल, पहले बात का सुन लो, इनके 1 बीघा खेत है भैया, कौनो गाँव के बैलन कहिया बुलाए के जोतवा लेन करिए अपन। प्रधान, 15 बीघा हम ट्रैक्टर ना घूमत है, 1 बीघा में ट्रैक्टर घुमोई है। नाही तो हम कहाँ कहें कि ट्रैक्टर घुमोइबो भैया। अरे रही बात पहले के, तो तू खुराई ना पड़े देबो बाबू अपने खेते में यहाँ। ओहो यार, तो वहाँ हमरे खेते में कौन काम है? यहाँ जो नहर है, ऐसे खुदवाए ला हमें अब दे। पानी भरा रही तब भैया। अरे यार, पानी भरा है जब तक खेती न किहो बाबू। अब देख ले प्रधान, ये हमें मिटावे चाहत हैं, हैं? अब ओकरे बाद में कहत है, हमें भाई नहीं कहती, भाई वाला कर्म करत हैं। का हुआ था हियाँ? अरे यार, अब नाहीं जान पाई, देखो, खड़ा खड़ा में बेड़ बांधा रहा, तो हम कहें, बेड़ बेड़ बांध ले भाई, नहीं, एक बीघा से तो मतलब है। हाँ, तब का? भौजाई हो भैया। हाँ। प्रधान जी। का हो गया प्रधान जी, काहे चौंकत हो? अरे कुछ नाय हो बाबू। हे प्रधान जी, का? ये कुछ गलत कहा थी न? कुछू गलत नाहीं कहत है भौजाई, मने इनके कौनो गलतिये नाहीं लालटेन के, ई तो सार बाबूललवा हरामी है। बस, बस, यही कहा चाहत। हमेशा झगड़ा के खोदे रहत है फालतू में, हमरे घरे दौड़ दौड़ जात है झूठे कि भैया हमार बेईमानी कइ लियत है। अब बताओ, तोहार आदमी एकरे बारे में इतना सोचत है कि मेड़ बांध के अलान किहा दियत है, इन्हें मेढ़िया ससुरो नाहीं बान्हे के। बैठाओ सारे, काहे नाहीं बैठावत है धान वान? अरे, बहुत बड़ा दोगला होइ गयो प्रधान, बहुत बड़ा दोगला। मेहरारू देखो, तुरते साइड कर लियो। अरे मेहरारू वाली कौन बात है बाबू, तू हवा से बाझत चलत हो। हवा से बाझत चलित है। अरे तोरे समनवा नाइंसाफी होत है, हमें कहते ना करो खेती, और तू मेहरारू देख लियो, पलट गयो, वहीं तक हमरे लग रहे। देख। अरे भैया, तो रणवन के के साथी बनत है, बताओ? तोहरेन वजह से जवन कुछ भी हन, तोहरेन वजह से हन। एक बात बताए दीत है, अगर हम ना खेती कर पाए ना, तो तोहरे खेत में हम आग लगाए देबो प्रधान। अगर वोट मांगे चला आयो, तो कसम से बताइत है, तोका हम जिंदा ऐसे फूकब। अरे भग सारे, धमकी दिया थी समझ जा। ये कौन न देबे तो प्रधान जितबे न करिहैं। छिनरा है, छिनरा। मेहरारू देख के तोहरे तब बदलत है पार्टी। अरे चलो, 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 आपन काम करो। ससुरऊ प्रधान से ना उलझे आए हैं। तू भौजाई टेंशन ना लियो, दुइ चार ठो लड़का पैदा किहो, और ओहू के वोटर लिस्ट में हम नाव लिखवाई देबो, ओकरे बाद में वोट दियो। अरे तू वोट के कोनो चिंता अरे 18 साल के तो बात है भौजाई, लड़के जवान है, उन्हों को वोट हमें मिले, कौन दिक्कत है लालटेन बाबू? अरे प्रधान, तू काहे परेशान हो? ले जाओ प्रधान के यहाँ, बढ़िया से चाय पानी पियाओ, हम मेड़ बांध के आई थे घरे। हाँ, ठीक है। भौजाई थोड़े पकड़ लेती हो तो ठीक रहा। चलो, चलो। ले जाओ, ले जाओ। अरे हम जानी थे प्रधान, तुहैं मेहरारू के जब सपोर्ट मिला था तो काव कइ लेबो ओकर तू? बतुआ लेबो बस, हम जानी तो है, कम से कम यह देखो, अब हमरे मन का तो खेत होई गए। खत्म।